लइ लियो फल, केला लइ लियो, सेब लइ लियो, अंगूर लइ लियो, रोजा वाले, रोजादार वाले लइ लियो, नवरातन चलत बा, जे भूखा होए ते लइ ले। बड़की अम्मा, बड़ा फल बाँटत हिउ, दइ दियो हमहू का 2-4 किलो। बक दहिजरक पूत, बाँटत नाई है, बेचत है। अच्छा, यानी कि बाँटत है, वैसे कहत है, लइ लियो जे भूखा होए, जे रोजा होए, मने रोजो चलत बा इतने समय, रमजान चलत बाटे, मुसलमान लोग के, अपने लोग के नवरातन चलत बाटे, हमकिन के जाने, वही खुशी में बाँटत हो बड़की अम्मा। तब तो एक्को नाई बेच पइबू, जुगाड़ लगाओ, लाओ हम बेची, लेकिन एक शर्त पे बेचब। आय, कौन शर्त रे कलुआ? देबू हमें 5 रुपया 1 किलो के पीछे तब। लाओ भैया, एका दई देई, नाई त पता चली कि बिकाबो ना करी। रही 5 रुपया दई देबे के 1 किलो के पीछे, तब बिकाऊ जाई हमार। चल अच्छा, लइ लिहे कलुआ, चल। लूटो, लूटो, छाँटो, बीनो छाँटो, 1 किलो पे 1 किलो फ्री, 200 रुपया किलो सेब। केउ तो नाई आए कल्लू भैया? हे जिज्जी, बड़ा सस्ता सुनेन है तू फल बेचे निकरी है। हाँ तो ये कलुआ चिल्ला चिल्ला कहत बा, "सस्ता लइ लियो, सस्ता लइ लियो, छाँटो बीनो लूटो।" यही नाते आएन हम कहेन घर में से देखी का हुए। देखियो बड़की अम्मा, तू चुप रहो, खाली अब्बे देखो। जिज्जी, 2 किलो सेब दियो तो, और 2 किलो फ्री दियो। हमहू का जिज्जी। कैसे देत हो फला? 200 रुपया किलो, 200 रुपया किलो सेब बा। का लेवे के बाटे तुहे? 2 किलो सेब चाही, और अनरवा, अंगुरवा चाही 1 किलो, और केला चाही, और नींबू रखे हो तो दई दियो, अफ्तारी टाइम होत बा। ई तो कुछ जैसे जाना पहचाना लागे अवजिया। अच्छा, ई बताओ कि तोहार, तू कहाँ से आवत हियो? मने अपने घर से आवत है, और कहाँ से आइब हो? तोहार नाम फातिमा तो नाई हुए? फातिमा नाम हुए काहे? अरे, तू हमें पहचानत हयो कि नाई? नहीं, मने हम तोका काहे पहचानब? हे फातिमा, तू नाई पहचानत हियो? अरे, हम ललका हुए, ये दखिनहा हुए, बड़की जिज्जी हुए, जा हो बहिनी साथे पढ़े भुलाई गयो। हो देखो दादा, दिमागवो कमजोर होत जात हमरे साथे साथे। नाई पहचान पाएन हो। और का हो सबे जनी हाल चाल, ललका, दखिनहा और मोटका जिज्जी? सबके ठीक बा हाल चाल, आपन बताओ। ठीक बा, तो चलो सब जनी घर, अफ्तारी टाइम होत बा ना, और 2-2 किलो तौल दियो और 2 दर्जन केला ले लियो। तौल दे भैया कल्लू, तौल दे और दे देन है। और का बोला तो पैसा ना लिहे इनसे एको रुपया। नाही, नाही, धंधा में काहे, ऐसन बात नाई बा। अरे बहिनी, होई धंधा, बचपने से पढ़त रहेन साथे, तब भुलाई गई, उ धंधी धंधा होई। हाँ, तू से पैसा लेबा? दे भैया कल्लू, 2 किलो सेब दे और 2 किलो ना अंगूर दे और 2 दर्जन केला दे दे। गड़बड़ाई गे भैया, एको रुपया ना पाइब लागत है। चलो, चलो, घरा सब जनी अफ्तारी उफ्तारी कइलो, अब अफ्तारी टाइम होत बा, ठीक बा? ए आरी पासे में कहूँ है का? तो जे घरा लौकत बा। चलो भैया, हमरे सब हिंदू होई के आज जात है इनके घरे अफ्तारी करे, ठीक बा? इतना चिरौरी करत हैं तो चल जाई, बचपने के दोस्त हुए भाई, साथे पढ़त लिखत रही हैं, अब इतना दिन के बाद मिली हैं तो कैसे जुबान काटी?